यार, तमकुइयो खतम होइ गया है यार, लौंडवा कानी कहाँ चला गा हमार। आइ जाए तो मंगाई तमकुइया तनी के। ओ, हाँ, हाँ, के बोलता है? संकठा बोलता है? हाँ, हाँ, हम लतखोर बोलते ही। बतावा, बतावा। अच्छा, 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 लौंडवा के देखवारी है। ठीक, ठीक। लौंडिवा भेजत है का तू? ठीक है, ठीक है, ठीक है। चला, पानी वानी की व्यवस्था कराए देत ही। ठीक है, अच्छा, आवे दिया। तहाँ घरे में पनियो पिए के कुछ नहीं ना, व्यवस्था करे के पड़े कुछ। अब बुलाई मलकिन का, कहाँ है? ए छंगू के माई, सुनतिया हा? का कहत हा? अरे हम ई कहत ही कि लौंडवा के तनी देखवार आवत हैं, तो पानी वानी तनी व्यवस्था करवाए दिया। अरे घरा में कुछ रखे हुआ कि पानी की व्यवस्था ही करवाए दी? ठीक है, काहे इतना गोहार मचावत यहाँ, मंगावत ही 10 रुपया दई के लौंडवा का कुछु। छंगू, कहाँ रह गया हो? इतना देर घुरावत ही, आवत नहीं ना, कहाँ रह गया? आवत ही बाबूजी। आओ, आओ, जल्दी आओ यार। चला, हो गया। का हुआ बाबू, काहे बुलावत हा? कहाँ रहे तू इतनी देर से? बकरी चरावे गए रहे। बकरी? हाँ। का हो, अपने तो बकरिए नहीं ना? घोचुआ के गए रहे। ससुरऊ नहीं के, उ भैंसिया तोका नहीं दिखा दिया है, जौन दुपहरिया में घमवा मुँहे झुरात रहत है, उ का तो नहीं तू सानी भूसा कइ पउत जा, दूसरे के बकरी चरावत हैं। अच्छा बतावा, काहे बिना बुलाए आ? काहे बिना बुलाए यही? देखवार आवत हैं, घरे में पानी वानी पिए के व्यवस्था करा। के कहे तो आए, दाढ़ी वाढ़ी पाक गया, ये उमर में शादी करी हैं। ढेर बकवास ना करा, नहीं जुअन झापड़ मारब, नाच गिर जा बैठी। तू बहुत बकवास सीख ली आजकल। हमार नहीं आवत है, तोहार आवत है। बियाह शादी तोहार करवा दी जीते जी अपने। सही बाबू आवत है हमार। ई का करता है? सही आवत है। मक्खन लगावत है? सही, सही आवत है। दूर हो। हाँ, तोहरे आवत है, पानी वानी पिए के व्यवस्था करा, माई तोहे चिल्लाती हैं। पैसवा लावा, जाई लेके आई मैं। आजकल के लड़के, पैसा मैं दी? हाँ। तमाकू नहीं लग देता कबो हमार पैसा कह दिया? तमाकू दे दी, खाए खाए मारा, खांस खांस। ससुर, जौन तोखे इतनी जायदाद संपत्ति करोड़ों को बना दे यही, एका बेच के राजा के नहीं राज कइ सकत है तू। का संपत्तियाँ खरीद के लाए, हमरे बाबा दे रहे तू का? अरे बाबा लावा रहे बेटवा तोहरे, लेकिन हम संभारे यही नहीं, हम एका बेच के दारू पी गए। हाँ, ठीक है, अच्छा, पैसा मांगे हा, लिया पैसा, 10 रुपया। उहे उ नीक वाली मिठाई लेके आया, का कहा थी जौन उ कलाकंदवा? हाँ, कलाकंदवा लेके आया, 1 किलो लाया बेटवा। 10 रुपया देता, मंगावता 1 किलो मिठाई, एमा कहाँ मिले? ना मिले 1 किलो? ना है। अच्छा, अच्छा, तू जौन मन कहे जौन लेके आया, इतना लाया कि उनका सबको पिए बजे खोई जाए, जौन तोहरे आवत हाँ देखे। ठीक है। हाँ, जा, जल्दी आया, हैं? जा। बाबू हमरे पैसा दे यहाँ 10 रुपया यार, 1 किलो मिठाई मंगाए, यहाँ हमार देखवार आवत है, जाती मिठाई लावे। यार ऋतिक, तसवा खेले में मजा नहीं आवत यहाँ यार, पैसा वैसा होत नहीं यहाँ यार, का करा जाए कहू देखा। वाह वाह, देखा छंगुआ पैसा लेके आवत है यार, यही चला बुद्धू बनाए कि पैसो जीत लीन जा। चला फिर। पैसा लेके आवत। बुलावा। ए छंगुआ, छंगुआ, यहाँ। आवा यार, कहाँ रहा तू यार? आवा, आवा। आवा। भाई, इधर आ यार, अरे यार, यार, अरे भाई, एक गेम हो जाए। आवा, एक गेम हो जाए यार। कैसे खेलता हम? 10-10 रुपया होती है। चला फिर लगावा। कितना रे यार तू? 10 रुपये ले। चला ठीक है। जेके गेम गुल्ला जाए, हाँ। वही समझ ला पैसा ले। ठीक है? ठीक है। गेम बहुत ऊ है। ठीक है। चलो, चलो। ओ भैया, पहले 10 रुपया दे। लाओ, लाओ। जीता है। ए भैया, दे। लाओ। ए भैया। नहीं, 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 लाओ। दे, दे। नहीं, गेम में नहीं होत भैया। रखा 10 रुपया दे। अरे भैया, दे ना। अरे हटा यार, अरे, का करबे? अरे। ए भाई, ये तनी सुना हो। कहा थी भैया, उनके खियाँ जाए का हमका रिश्ता लेके। भैया, ई के है? तोहसे का करे का? तू बतावा, जौन पूछा थे तोहसे। भैया, ऐसे जा, ऐसे जा, वही अंदर, वही अंदर में बाहर आ। का कहा, का कहा, का कहा? वही अंदर, मतलब वही अंदर में बगलिया ऐसे रास्ता, वो सीधा इनके घरे में। यार, बड़ा बदतमीज लौंडवा है। अरे। चला, चला, उधर। बदतमीज है भाई। अरे यार, कानी कहाँ से लंठ इतना आदमी मिल जात है, हमार दिमाग ऐसे खराब है। हमरे बाबूजी मिठाई मंगाए, हम जुआ में पैसा हार गए, कहाँ मिले? होई गया जुगाड़। यार, जुगाड़ तो होई गवा, अब पन्नी कहाँ मिले? वैसे हमरे बाबूजी कलाकंद जानते नाही का भाई। भैया, लतखोर घर आई है यार। हाँ, ये है भैया, कहाँ से आवत हा दोनों जने? भैया, उहे आवे तो लड़को के देखवारी करे। अच्छा, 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 बैठा, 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 आराम से। बैठ, बैठ, बैठ। अच्छा, सुनत यहाँ? हाँ। लावा भाई, रिश्तेदार आवा, इतनी पानी पिए के लावा, लावा। धूपी में आवा है दोनों जने। ला, हना पानी पिया जा। अरे नहीं, नीचवा नहीं, नीचवा नहीं, ऊपर रखा, ऊपर रखा। अरे ला। कैसे पी हैं सब? हाँ, हाँ, जा कुछ खाए पिए के इंतजाम कर, जा, जा, अंदर जा। लिया भैया, पानी नहीं पिया भाई। भैया, कैसे पी पनिया है माँ भैया? काहे पनिया ही नहीं का भैया माँ? अरे भैया, पनिया तो है, कुछ गिलास उलास है, मंगा था, पी ली। भैया, गिलास उलास हम सब तो ऐसे पीत भैया। भैया, तू सब पियत, हमारे सब किया ऐसे नहीं पिए, कैसे पिए, बाल्टी पूरी पी ली। पनिया दिखाता है? पनिया है। हम बतावा दे कैसे पिया जात है। देखा पनिया, देखा, देखा, देखा पनिया। हाँ, हाँ, पनिया। या ऐसे पी लिया। यार, बुढ़ऊ बड़ा बदतमीज है। का भैया? काहे मोना भेजा भाई? भैया, हम सब तो ऐसे पीत है यार, ऐसे हमारे भैंसियों पी लेते। अरे भाई, तोरे किया जाए जैसे पिए तो इस तरह हम सब पीत नहीं पानी, ठीक है? अच्छा, ये ले जा, भेज दे तू सब। भाई, ले जा पानी, मलकिन को साथ है ना पिए, ले जा पानी, हटावा, ले जा। ले जा, पानी ना पिए, ले जा। ले जा, ले जा, पानी वानी एक हटा। ले जा बच्ची। ले जा, हम सब पानी वानी नहीं पी, ले जा। अच्छा, वो ना पी हैं, ठीक है, ठीक है। अरे यार, पनियो नहीं पिया तो सब कहू लौंडवा हमार कहानी कहाँ गा है, मिठाई लावे, वो लेके नहीं आवा अबे। आओ तो जाए चाहिए इतनी देर में। अच्छा, अच्छा, आइ गए। का हो छंगू? हाँ। कहाँ इतनी देर लगा दहा? अरे, मिठाई लावे के रहे भैया। देखा रिश्तेदार कब लखा था तो का। नमस्ते, नमस्ते करा इनसे। नमस्ते। भैया। नमस्ते। जा लावा मिठाई उठाई परसा, यहाँ पानी पिए सब। का हो अनारकली, ये लड़का बड़ा बदतमीज है, मिला रही है ना? ये तो बहुत है बदतमीज है। का हो भैया, कुछ बतलाता है का तूने आपस में? नहीं भैया, नहीं। लड़कवा का करत हो इसे? ई? हाँ। बहुत पढ़ा लिखा है। कितना पढ़ी है भैया ई? अरे बहुत पढ़ा लिखा है। अरे भैया, कितना पढ़ाई तो बतावा। एक दिन गया रहा दोपहर में पढ़ी से, फिर बहुत की तो फिर 3 बजे तक, 2-3 बजे तक पढ़त रहा मैं। बस इतना पढ़े है? अरे काम कर लेते यार। कौन कमवा करत भैया ई? बकरे को दिया था तो बगली कहूँ के। हाँ भैया, हाँ, तीन चार जने की। चराए ले केहू जाना पड़े। ये करिए बस ये। औरो कर लेते। का कइ लिहे और ये? रास्ता में रास्ता केहू मेहरारू देखा छेड़त है। हाँ, हमका लागत है, तुम्हें मिला रहे तो हमसे बदतमीजी करे रहा नहीं। हाँ? हाँ। अब देख ला कितना होनहार है। हाँ, सही है, होनहार तो है। बिटिया जिंदगी कट गई। हे जी। हाँ। हमका शादी उदी नहीं करे का है जी। काहे का? अरे बिटिया की जिंदगी बर्बाद हो जाए। अरे कुछ ना होए, देखा अरे नहीं, नहीं, तोहका नहीं करे का है। तोहरे बिटिया से करावा जाए। वही, वही। अरे होनहार आ, देखा गधा उधा चरा ले, बकरी के चरा ले, तो कम से कम जाए घर चराए तो। जी साहब, फिर आए हम। हाँ, हाँ, चरा ली। लावा, लावा भैया, मिठाइया लावा हो, पनिया पिएगा। ले भैया, मिठाई खा। भैया, कौन मिठाइया है होई? कौन मिठाई लावा है? कलाकंद मंगाए रे भैया, वही तो आ जाना ही। भैया, ई कलाकंद है, हमरे के रेस्टोरेंट नहीं मिलता कलाकंदवा। अरे भैया, तो फेमस बाजार सांगीपुर के आटे, बंगाली खिया के आटे वो। नहीं भैया, ई कलाकंद तो ना, हमको कुछ दूसरा ही लागत आई। खाई नहीं का कबो? भैया, बहुत मिठाई खाई, कानी का बात नहीं, तू सब खवाता, कलुई कलुई आई। ना खाए हो भाई। नहीं, कलाकंद तो कलाकंद बहुत खाई, लेकिन कैसे कलुई कलुई गंधाती बा कुछ हल्का हल्का। हाँ। ले ला, तू खा, देखा। हाँ यार, कलाकंद तो लागत कि हाँ, ऐसे तो होत है यार। का हो बेटवा, ऐसे तो है ना? हाँ बाबूजी, कलाकंद ही है यार। ले यार, खा भाई। ले भैया, ले, अनारकली ला, खाओ, खा, खा। ये तो बहुत गंधात यार। अरे यार, ये तो गोबर आटा है। आटा है का? गोबर है? गोबर एक कंडी आटा है तब। लावा, लावा, देखा भाई। क्या देखा? ऐसे मजाक करत जाबे। ये तो हमरे खांसी आवे लाग। भैया, ऐसे मजाक होए तोरे खियाँ? मजाक होए तोरे खियाँ। अरे, वो गलती से आइ गए होए बेटा, गुस्सा जिन भाई, गुस्सा जिन, बहुत काबिल लड़का है। ले जाओ, ले जाओ। हाँ भाई, बेइज्जती करावत है नवा नवा रिश्तेदार के सामने। कहो अनारकली। हाँ? ये सब लागत है बड़ा बेकार इंसान है। बेकार है ये, देखा था। देखा था, कंडा खवावत है ला ला, कलाकंद बतावत है, कहा था तू सबको कलाकंद खाए नहीं। ये सब लगत है खाए नहीं है। ए, का बतलाता भैया तुमने, का बतलाता? कुछ नहीं भैया, कुछ नहीं। कुछ तो कहा था। कुछ नहीं। नहीं, कुछ तो कहा था भाई, लौंडो भाई कुछ कहा था का हमरे? हाँ, ता लौंडा बड़ा नालायक है। काहे पे चिल्लाता हो? लौंडो तो हमारा बहुत लायक है। कहाँ लायक है? देखा तो गोबर ला ला खवावत है, लायक है। वो लाई तो मलकिनी 5 लाख डबोर दी ओमा। अरे वो गलती से आई गवा यार, तो ऐसा बतावत है, कलाकंद मंगवाए रहे, 1000 रुपया दे गया। नहीं, नहीं। खाए नहीं है का तू, है? तो कहो कलाकंद नहीं देखी यार। यही लागत है, तुहिन दुइये नहीं खाए यार। अरे भैया, कलाकंद फैक्ट्री यार, रोज हम सब खाई थे। तू कबो आँखी ना देखे हो, बताओ, गोबर ला ला खवावत हमका सबका। ऐसे ना बोलो, नहीं लाठिया उठा ले, हम बता भी दे भाई। तो यानी कि तोरे की हाथ कुछ ही कर जामे साथी। जा यहाँ से, तोसे बियाह नहीं करबा, जा यहाँ से। हम तोसे खुदे बियाह ना करबा, चला हो। चला। जा, टुटाई फुटाई ले अपने रखिया। देखा, जमींदार ले आओ। ए, टुटावा जमींदार कहाँ से? जा। चला हो अनारकली, चला। जा बुढ़ऊ, तोर खिया बियाह ना करब। चला, अपने चला अनारकली, चला। चला हो अनारकली। रुका, साइकिलिया निकाल ली हो अनारकली, चली। बैठा, बड़ा बेकार रिश्तेदार है। बड़ा बेकार रिश्तेदार है अनारकली, बैठा हो तू। चला। बैठा। वही नलिया में गिर पड़ा भरा के। तू गिर जा। तू गिर जा, आइ गए भाई, बहुते मारा बुढ़ऊ तो का।